हे जी, ई जंगलवा में कौन मंगल करे लपटियान हो, आय? ये तीन दिन के तपस्या में डेराइ गइन भगवान हमसे। हम्मे लागत है हमरे तपस्या में बहुत दम है। अप्सरा भेज दिहिन तपस्या भंग करे खातिर। अप्सरा नाई, हम तोहार नानी होई, अँखिया खोलो त बताई। हमरे नानी तो सैकड़न साल पहिले मरि गए रही, भगवान कौनो मिस्टेक उस्टेक कइ दिहिन है का? अरे तो अँखिया खोल के सन्ने से खड़ा होइ जाओ ना, ना अब हमसे जब मिस्टेक होइ जाई ना तो बहुत पछताए के पड़ी तुम्हें। मनफैला, तू हो, मारे एकदम मन खट्टा कइ के धई दिहे हो। हाँ, नहीं तो अब मनिया जब 50 के अवस्था में पहुँचन है, तो अब भगवानों के ना हम भजी। आय, तू चाहत का ही, खाली हम्मे यह बताई दो बस। तू यह भगवान के भजे आहो, कवन तपस्या करत हो जंगले में ना, हम कुल बूझित है तोहार अच्छी तरीके से। अब इज्जत से उठ जाओ, आपन टंडीला उठा घर के ओर प्रस्थान कइ दियो। नहीं अब घर्रावत लइके चलब तुहें यहाँ से हम। ओ मेर के कट जाई ना कि ओ मेर के घिराई कि देहिया तोहार कट जाई, कहूँ देखावे लायक नाई तू रह जाबो। नहीं, नहीं मनफैला, ई तो नाई हो पाई, कौनो कर्मे में नाई हो पाई। काहे से कि हमार मन अब मोह माया से एकदम दूर हो चुका है, एकदम विषय वासना से दूर चला गया है। यह लिए हम आत्मा से परमात्मा के मिलने के लिए जंगल की तरफ प्रस्थान कर लिए हैं। अब यहीं बैठ के मैं भगवान को भजूंगा और ये दुनियादारी, धन दौलत सबसे दूर हो जावे। हमने यह अपने मन में विचार कर लिया है, एकदम ठान लिया है मनफैला। जो यह बीचे में अड़ंगा डारे के तू कोशिश करियो, तो यहाँ से उठब, सीधा सुप्रीम कोर्ट के अलंग जाबे, यका बताई दीत है। पहिले तू हमसे निपट लियो। हाँ पांड़े जी, पहिले हमसे निपट लियो, सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट तू बाद में देखियो। हम खूब नीक के समझित है तू यहाँ कौन परमात्मा से आत्मा से मिलावे क तिया हो। परमात्मा से आत्मा के मिलावत है ये। मोह माया विषय वासना से दूर होइ चुका है ये। उठत हो कि नाई उठत हो तू? तोहरे अस अइबिहा गंधाउर मनई जो ऐसे ऐसे हगी गाड़ जो तपस्या कई के परमात्मा से मिले लागे तो काहे तकलीफिए हुए यह संसार में। यही से कही दिए थई कि इज्जत यही में है तोहार। चुप्पे उठ के घर के अलंग चलो। हे मनफैला देवी, फालतू बतकही नहीं करने का यहाँ पे। गजोधर पांड़े मन में ठान लिया है तो ठान लिया है। अब भगवान से हम मिलके रहेंगे कौनो भी सूरत के अंदर। हमरे अंदर परमात्मा से मिले कत्ती इतनी शक्ति, इतनी ताकत आइगा है ना, जो बिना मतलब के हमार तपस्या भंग करे के कोशिश करियो ना, तो अब्बे सराप दे दिया भाई, ठाढ़े भस्म होई जाबू। यही से इतना कहना है कि चुप्पे यहाँ से घूमो, घर के अलंग प्रस्थान कइ लियो तू। दोबारा जंगल के ओर रुख ना कइ दिहू गलती से, नाई तो गजोधर पांड़े भुलाई जइहें कि तू हमरे मेहरारू हो। नहीं, नहीं, आज तू आपन शक्ति दिखाई डारो। बहुत दिन होई गए, 18-20 साल बियाह भए होई गए, तब से तू अजुराए अजुराए रहत हो। आज तू दिखाई दियो, आज हम बिना देखे मानब नाई, आज तू आपन शक्ति दिखाई दियो। और ई जवन भगवान से मिले के ज्यादा तोहरे खजुली उधिरान बाय ना, ओकरे खरती मेहनत ना करो, कौनो त्याग तपस्या के जरूरत नाई है। तोहार अगर इतना मनसा है मिले के, तो अब 5 मिनट के अंदर तुम्हें भगवान से हम मिलाई दीत है। सारा मनोरथ तोहार पूरा कई देब। यही जंगले में तो केउ यहाँ देखहू वाला नाई बाय। अरे पांड़े बाबा, ई जंगलवा में काव तोहरे दूनों परानी उत्पात मचाए हो हो? अरे भाई, जब यह कुल करे के रहा तो घर ही बैठ के प्रेम से करे होते हो। मने यह जंगलवा में तू काहे बिना मतलब के अशांति फैलाए है हो तू? उत्पात नाई मचाए हैं, कौनो अशांति उशांति नाई फैलाए हैं काका, जाने। गजोधर पांड़े अब मोह माया से एकदम दूर हो चुका है, विरक्ति को प्राप्त कर लिया है। यही लिए गृहस्थी का आश्रम छोड़ के हमने जंगल की तरफ प्रस्थान कर लिया है। जंगल की तरफ इसीलिए प्रस्थान कर लिया हूँ, ये बहुत शांत स्थान है। यहीं बैठ के मैं तपस्या कर रहा हूँ। जब तक हम आत्मा को परमात्मा से नहीं मिला दूंगा, तब तक हमारी तपस्या जारी रहेगी। अब तोहरे सब देख लो यह महिला का अत्याचार, हमारा तपस्या भंग करने के लिए जंगल तक चली आई है। हमार पीछा छुड़ाई दो काका, अब हम सांसारिक मोह माया और कुल चीज से दूर हो चुका है। बहुत जल्दी फैसला कइ लिहो पांड़े जी। मने जौन तोहार हरकत रही गांव जवार में, जवन करनी करतूत तू किहे बाट्यो, वका कुल मद्देनजर रखते हुए तोहरे यह काम पे कौनो भरोसा उत्पन्न नाई होत है और कौनो बात नाई है। यही के नाते मनफैला परेशान बाटी। यकरे पीछे तो कौनो न कौनो गहरा राज है पांड़े जी, ई हम्मे शक लागत है और इहे शक मनफैलो के लागत है। काका, गलत कही थे तो बताओ। वका तू कबूल दियो और वकरे बाद तू तपस्या करो, चाहे जवन मन जवन करो। फिर वह बात करियो काका, मने भगवानों के भजे कत्ती हमें केहू से अप्रूवल लेवे के पड़ी? विश्वास देवे के परी हम्मैं, बताओ, चाहे जस रहेन, वसे कौनो मतलब नाई है। हमार मन या भक्ति में लाग गा है तो भक्ति होगा, तपस्या होगा, त्याग होगा और कुछ नहीं होगा। अरे सब एक बात हम्मैं बताओ कि मने यतना जल्दी तोहरे सब जने यहाँ कैसे पहुँच गयो भाई? हम तो ये सब काम एकदम गुप्त तरीके से किया था, लेकिन तोहरे लोग पहुँच कैसे गयो, हम यह नहीं समझ पाइत है। अब तू पांड़े जी बकलोलई करबो तो थाह लागी जाई पांड़े जी। जैसे तू अपने मुँहे से कहत बाट्यो, धन दौलत, विषय वासना, मोह त्याग, एकदम विरक्ति के प्राप्त कइ चुका हो। वह जंगल से निकरे से पहिले बियाहे वाला शेरवानी OLX पे तू बेचे कत्ती डार दिहे हो। वपे आपन फोटोइयो लगाए हो, तमाम मैटरे लिख डारे हो, एक बार पहनी गई है और 22,000 की खरीदी गई थी, खरीदने वाले बोली लगाने की शुरुआत की गई है। तोहार पतौ लता लिखे बाटे, जंगल का एड्रेस दिहे हयो, वही कुल से कुल थाह लाग है। जान्यो पांड़े जी, जैसे एक तरफ डिसाइड कइ लियो, या तो धन दौलत के तरफ रहो, या तो फिर जंगल त्याग तपस्या ओरे रहो, अलंग रहो। अब तू दुइनो अलंग चलत हो, यही के मारे सब पता लगाइ लिहिस सब। कहाँ होइ सकत हो यह साइत? हाँ हो पांड़े जी, जैसे कहे के मतलब रहा, उ शेरवनिया तोहरे बियाहे के रहा, टांगा रहा, तो ओकर कोनो किराया लागत रहा? वका बेचे बिके कौन काम लाग तुहैं? बियाहे के शेरवानी के तू नाव न लियो काका, हमरे सामने नाव न लियो, बहुत कष्ट होत है। जब जब ओपे हमार निगाह जात रहा, बहुत कष्ट होत रहा, रामो राम बताइत है। ओह शेरवानी पहिन के हम गुलाम होइ गए रहे। ना पहिने होइत तो आजादी से निर्विरोध होइ के घूमित। जय दाई काका वका हम देखत रहन, तय दाई हम डिप्रेशन के शिकार होइ जात रहन। यही के नाते वका घर से दूर करे के प्रबंध करेन है, लेकिन हम का जानी वह जीव के काल होइ जाई। गलती होइ के, बहुत भारी ब्लंडर मिस्टेक। जंगल वंगल के पता नाई डारे के रहा हम्मै उम्मे, लेकिन अब होइ चुका है, का करी राम। नहीं, नहीं, तू कुछ ना करो, अब जौन करना है वो मैं करूंगी। आजू के दिने से तुहैं सारा गुलामी के आजादी दइ देब हम, एकदम निर्द्वंद होई के तू टहरबो। तू आज के बाद जो आपन नाव सुधियाए गयो ना, तो हमहू कलानाथ के बिटिया नाई, जाने रहो। अरे तो पांड़े महाराज, जब उ शेरवनिया बेचे के तू फैसला कइ डारे रहे हो, तो ओकर दाम दोम नगदियाई के तब घरा छोड़े होत्यो। का जरूरत रहा बिचौपुर घर से भाग जाए के? और हमरे विचार से तो कोनो का बेचे बाचे कमवे नाई रहा। ओका उठाए के कोनो गरीब गुरबा दइ दिहे होत्यो, 4-6 महीना पहिन लियत, ओकर दाम और गुर्दा कुल तरी जात। तो कुल काम तू बेबुद्धि के करबो, ओकरे बाद दाहा रोवे चल दियबो। ई बहुत गलत काम कइ डारे हो तू पांड़े जी, बहुत गलत कइ दिहे हो, बहुते गलत कइ दिहे हो। जैसे एक बात अउरो है पांड़े जी, जब तुहैं तपस्या उपस्या करे के रहा, तो देश छोड़ दिहे होत्यो। देश छोड़ के नेपाल चला जात्यो, वहीं हिमालय की चोटी बैठ के वहीं तपस्या उपस्या करत्यो। हुआँ मोबाइल नेटवर्क सेटवर्क के कोनो कामे नाहीं रहत। एकदम देश दुनिया से तू दूर रहते, केउ चाहबो करत तो तुहसे नाई वह भेटाए पावत। ए कुल खरस्ता हरदम्मे करती एकदम बंद होइ जात। तब तू तपस्या करे ठान्यो तो गउँवे में बगलिए जंगलवे में ठान्यो। कुल काम तू गलत किहो है कुल मिलाई के। भाई काका, तू समझते हो हइये नाई, जैसे वह पहाड़वा पे काव मिलत, पाथर बर्फ छोड़ के कुछ देखाई नाई परत। जंगल में आवे के फैसला हम बहुत सोच समझ के करे रहन काका। जैसे ही मैदानी क्षेत्र के जंगल हुए, जैसे यहाँ प्रेम से कुटिया उटिया बनाए दिहन, तपस्या करे शुरू कइ दिहन। 2-4 साल, 8 साल तपस्या करे के बाद जब सिद्ध करे के नंबर आवत, त भगवान डेराते हमसे, डेराय के तपस्या भंग करे करती दुई चार ठो अप्सरा जरूर भेजतिन। वही के आसरा में रहन कि जैसे तपस्या भंग करे करती अप्सरा भेजतिन, यहीं सेटल होइ जाइत अप्सरन का लइके, और यहीं प्रेम से जिंदगी जियब, सारा खरस्ता यहीं वराई जाई। अच्छा, अच्छा, त ई कुल मामला तू अप्सरा के तलाश खरती कर्यो है। तबे हम सोची कि तोहरे ई वाल मनई यह तपस्या के अलंग कैसे चला आए। ऊपर से ज्ञान देवे चला है, मोह माया विषय वासना से दूर चला गए हम। अरे तोहरे घटियाही के बारे में हम खूब नीक के जानित है, रग रग से वाकिफ है हम तोहरे। रहो, रहो, तोहार भेंट अब्बे हम अप्सरा से कराई दीत है। अब यमहा कौनो गर्भा गुंजाइश नाई रहि जाई। यही लगारे सारी मनसा तोहार पूरी कइ दियब, तब्बे यह जंगल से बहरे चलब। नाही, नाही, अप्सरा गलती से डरियाई गा है मुँह से। हम तो परम पिता परमेश्वर से मिले के इच्छा लइके आए रहन। भाई, अब उहै एक बात पकड़ के लइके खैंचो ना, उ गलती से मुँह से निकरा है। नहीं, नहीं पांड़े जी, गलती से सही बात तोहरे मुँह से डरियाई गा है। अब तोहरे दोनों जने यही निपटो, सुलझो भैया, हमरे चलित है भैया। अरे नाही, नाही काका, ई बिचौपुर में छोड़ के ना भागो, नाहीं मार डारी हम्मै। यह जंगलवा में केउ बचौहू वाला नाहीं मिली काका, छोड़ के ना जाओ बिचौपुर में हम्मै। अब देखो पांड़े जी, ई तोहार करनी करतूत निजी फल हो, एका तो भोगही के परी तुहैं। हमरे लोग देखो पांड़े जी, एमहे कुछ नाहीं कह पाइब यह विषय मा। चलो हो चिरौजी लाल। अरे ना जाओ काका, छोड़ के ना जाओ, नाहीं मार डारी हम्मै काका, ना जाओ छोड़ के जंगलवा में। देखो मनफैला, गलती होइ गई, गलती तो एक दाईं भगवानो से होइ जात है। आय, अब मने एकरे करती तू हमें मारी डरबू? अब गलती से मुँह से अपसरा अपसरा निकल गए, माफ कइ दियो, अब ऐसन गलती नाई होई मनफैला। तू घरा चलो तब तुहें हम बताइत है, तू घरा चलो तब तुहें हम बताइत है, तोहार गलती आज हम निकाल लेबै। आज तुहें सारा अप्सरा से हम मिलवाई देबै, तू चिंता ना करो। तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। और बस्ती कार्टून 706 के हमरे जितना भैया बाबू लोग देखत हैं, ओका जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और खुश रहो, मस्त रहो। बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले टॉपिक पे नया वीडियो लेके, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद। तुहूँ कुछ बोल दियो मनफैला। भैया, हमरो तोहरे लोग से निहोरा है कि बस्ती कार्टून 706 के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और ऐसे मजेदार वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद।